बुढ़िया उधिरियाइ गई बाय। बैठत यहाँ कि नाय बैठत यहाँ भतार काटो? आज कुली खाना तुहिन से बनवाउब। हाँ, आ जहाँ उठियो चूल्हा के लग से, तहाँ ले डंडा, ले डंडा, तोहार पीठ काटि डाउब हम। हाँ, अबहीं तू का जानत हो हमका? अरे मोरी बहिनी, ई का देखत हई दादा? पहिले त बूढ़ा कुछ नाय बोलती रही अपने बिटिया का। इनकै बिटिया बैठी रहे खटिया बिछाए। बहिनी खटिया पे खाना मांगती रही। हाँ, अब खाइ लिए दुइ थरिया ढकेल के, तब के घूमै गाँव भरे मा। मुला बहिनी हमार बुढ़िया एक्कौ आखर नाय कुछ बोलती रही। लेकिन आज अचानक का होइ गवा बुढ़िया का? बुढ़िया सठियाए वठियाए गई बा का दादा? अपने बिटिया का धई के धुनती है। का रे ललकी, ई एक्कौ माजरा हमरे समझे में नाय आवत बा। ई बूढ़ा आज अपने बिटियवा से कैसे खाना बनवावती है? हाँ हो बड़की जीजी, हमहू नाय समझ पावत हई, और तो कहियो नाय बनवावती रही। अरे बहिनी, तू खाना बनावे कहती है, अब झाड़ू लगावे का हम कहि देती रहन, तब बुढ़िया बारी जाती रही। बूढ़ा कहे कि हमार बिटिया कुछ ना करे, तोहरे सबके मन कहे करा, मन कहे ना करा। वही तो हो बड़की जीजी, हमहू के बड़ा अचंभा हुअत बाय। ये अचानक बुढ़िया के दिमागवा कैसे पलटि गवा? हुवै न हुवै रे ललकी, कौनो बात जरूर बाय। हमका त लागत बा रे ललकी, इनके ससुरे से कौनो अरहन आई हुवै, हाँ, खाना पीना बनावे की ताईं। तबै बूढ़ा छठियानी है, जबरदस्ती खाना बनवावती है इनसे। हाँ बड़की जीजी, होइ सकत है। बोला, बिना जाने कैसे कहती है कि उहे बतिया होए? अरे ललका बहिनी, उ कुली हम जानी थी, काहे से हमरे ऊपर परी बा ना, तब हम जानत है नीक के। हमहू ना पहिले खाना वाना बनावती रहन अपने घरे, तब बूढ़ा अरहन पठावती रही हमरे माई के लगे। हाँ? इनका भतार काटो का कहिए से कहती रहन कि खाना वाना बनावे के सीखी ले, अपने भौजी ओजी के साथे खाना वाना बनवावा करो, जौने कुल सीखी ले। मुला ये भतारा काटो, घूमे के आगे इनका कुछ नाई करे के मन कहत। इनके चपराहो की जाती, चली हम अरहन सुनी कि तहार बिटियावा खाना नाई बनावे जानती, झाड़ू पोछा नाई करे जानती, घरे दुआरे के साफ सफाई नाई करे जानती, कपड़ा लत्ता नाई छांटे जानती। अब की कुली काम सिखाए के तब्बे तुहका पठउब नानी। देखी थी कैसे टहल करतू नाई तू। और ना करबू ना, त झोटा तोहार उखाड़ी लिया वैसे। अरे माई रे, अरे छोड़ दे रे माई, छोड़ दे, अरे छोड़ दे, बाप पिरात बा मुड़वा। अरे बरवा छोड़ दे। बरवा त ना छोड़ब तोहार भतार काटो। चल खाना बनाओ पहिले तय। चल चूल्हा के लगे बैठ तब्बे छोड़ब। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे। जब हम कहत हई हम खाना ना बनाउब, ना बनाउब त ना बनाउब, तो काहे हमसे जबरदस्ती बनवावत है? मारा, मारा, जेतना मन कहे ओतना मारा तू। हम खाना ना बनाउब आज, ना बनाउब त ना बनाउब। देखित केतना मारा तू। हाँ, मारा, मारा, मारा। हाँ? अरे बहिनी, काहे का हमार नकिया कटावे पे लागी हयू? सीखि लिया खानवा बनावे का, नाय फिर अरहन आए तोहरे ससुररिया से। तोहार बिटियावा खानवा नाय बनावे जानती, दलिया में नून भर दियात है, कपड़वा नाय साफ छांटती। आ कुल सीखे रहबू बहिनी त तोहरे न कामे आए। नहीं, नहीं, रहै दिया तू, हम ना सीखब खाना फाना बनावे का। के बनाई के दे तुहका भतार काटो, ना बनावे के सीखबू तो? ये मान लिया भौजइये बनाई दियती हैं, और ससुररिया में के बनाए खवाए? बूढ़ा तहार कि तहार भतारा? काहे बनावे खवावे, तुहसे कौन मतलब बाटे? हम कहि दिया हम खाना बनावे के ना सीखब त ना सीखब। हाँ। आही रे मोरी मैया, ई दशा देखा बहिनी। अरे बड़की जिज्जी, एतना दीदा का चप्परी होइ गए हैं ये भतारा काटो कि महतारी का कहा नाय मानती हैं। राम दे कहत हई ललकी, हमार बिटिया होती ना, तब तक पकड़ के टेंगरिया बहरिया फेंके होई त परती गम से पिछुआरवा। जौन टपर टपर बोलती हैं, जबान से जबान लड़ावती हैं महतारी से। हत्ता हो बड़की जिज्जी, परि गई नंदी, नहीं तेनका बताई थी हमहू। तब बताओ, भाला खपड़े पे चढ़ावती रही बूढ़ा। हाँ, अब भुगतै। अंतिम बार और कहत हई रे गुठुल्ली, तै बनौबी खाना कि ना बनौबी? बताओ साफ साफ। हाँ, हाँ, ना बनाउब, ना बनाउब त ना बनाउब। रहि जा भतारा काटो, लिया तू लइ लिया, बिना नीक के पाए तू थोड़ा मनबू। ले, बनौबी कि ना बनौबी खाना? ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब खाना। रहि जा नानी, लाते का भूत बाते से नाय मानते। लिया फिर तू नीक के लइ लिया। लिया भतार काटो लिया। अरे गोहार लगाओ, अरे बचाओ बाबूजी, अरे कहाँ गई हो दखिना बाबूजी, बचाओ हमका। का जानी के बचावे इनका, भले खूनी जा भले। सही कहत है बड़की दीदी, भले पावती है। ले, ले और ले नानी, और अपने मन के करबू। अरे मोरी मैया रे, अरे ना मार माई, ना मार, हाय राम रे, ना मार। अपने मन के करबू तू नानी, अपने मन के रहबू, ना बनौबू खाना। अरे मोरी मैया रे, अरे कहाँ गई वो ललका भौजी? ए बड़की भौजी, ए दखिनहा भौजी, कहाँ गई? अरे बचावा केहू हमका। अरे ललकी, हमरे तो बड़ी दरियागी लागत बा, अब चली छोड़ाई दिया जाए। हाँ, हाँ, चला बड़की दीदी, हमरे बड़ी दरियागी लागत बा, रोवती है। अरे बूढ़ा, बस करा, बस करा, छोड़ दिया, अब ना मारा। अरे बूढ़ा, आजा मार डरबू का, एक लगहिन लपटी आई गई है यो। खबरदार, बीच में बोलियो ना एक्कौ जनी, नाहीं तो तोहरा सब जनी का भद्दरा उतारि लियब हम। अहि रे मोरी मैया, अब का होए रे ललकी? आ हुआ के बा बड़की दीदी, भले ठोकी जाती हैं भतरा काटो, बहुत बौराई गई रही। हाँ? अरे अम्मा, बस करा, अब छोड़ दिया जानियो, का जियरा ले लेबू बेचारा के? तू चली आई घुघुट्टा हो, भागिन जाए हमरे आँखी के सामने से। हम करत हई तवन करे दिया, जा भागा सब जनी, भागा, भागा। आहि रे मोरी मैया, कौनो फायदा नाई ना बड़की दीदी बोले, चला भाग चला हियाँ से। चला बहिनी, नीकेन की ताई मारती हैं, मारन पीटे सुधर जाती तब भले रहा। हाँ, भाग चली जीजी थोड़ी देर की ताई, ताकि अब आवा जाए। अरे रामा, अरे छोड़ दे माई, छोड़ दे, बनाउब खाना, बनाउब खाना, बनावक सीखब, छोड़ दे। आई गई रहे पे, बैठा, बैठा बनावा खाना। अरे राम हो, मारी मारी तूर डाइस हमका। झटपट खाना बना के रेडी करो, आवत हई हम बहिरे से। नीक नीक रोटी वोटी बनायु, ना तोहार हाथ गोड़ तूर दियब आज हम। नीक ना फीकी बनाउब, अब्बे चलत हई जैसे बने पाउब वैसे बनाई के धई दियब पाथी पोथी के। जेकर गर्जी कहे खाए और जेकर गर्जी कहे ना खाए, है नहीं तो। लिया, बनाई दिहन कौनो खान सब्जी रोटी, आवे ढकेलै सब जनी। बनाए गुठुलिया खनवा कि नाय बनाए अबही? बनाएन तो, देखती नाय है, बनाई के धरे है। आहि रे मोरी मैया, ई का बनाए है रे? रोटी बनाए है, और का बनाए है? तुहे देखात नाय ना? अरे मोरी बहिनी, ई कौने इंग्लैंड का रोटी या दादा? यह रोटिया बनाई के धरे है, और वह करई हम सब्जिया बाय। अरे मोरी मैया, करे उ सब्जिया कि कोयला? भतार काटो, ऐसे खाना बनात है? तू बहिनी, यही का मारा कही थी कि बिटियन का खाना पीना बनावे जरूर सिखावे। चलत हई बहिनी, बैटरी चार्ज नाई ना, बाद में मिला जाए, टाटा बाय बाय।